हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, हम सब जाते वीडियो शूट करे, आप सबका दिखउबे। इतनी ज़्यादा गर्मी धूप बा, सब जाते वीडियो शूट करे, इतनी तेज धूप हो चुका बा। तो का आप सबका दिखावत ही हम गुन्नू के पापा का। तो भैया रे नमस्ते। भैया आप सब कहत होइहैं कि जौन आटे वीडियो ऐसे जौन आटे चलावत, तो भैया देखता कितना कड़ाकेदार धूप है ऊपर, देखत होइहैं आप सब। यही धूप में जे जे धूप में निकला तो आपको पता होए। यही धूप में जान ला हम लोग वीडियो शूट करी थे आप सबके मनोरंजन के लिए। भैया ऐसा है कि आप सब ये गर्मी से जान ला बचा रहें, गर्मी बहुत ज़्यादा बाटे। और बाकी वीडियो शूट करे निकला ही हमसे। और पीछे सब आवत पीछे बाटे। सब आवत बाटेन। इतने धूप में घुमावत बाटे, ऑटोमेटिक करिया होइ जाब हम। कौन तू गोर है ये यार? आईफोन का इतनी गोर कमाई का। हाँ। भैया रे, हम तो कहबे कि जान ल्या ई कौन गर्मी पड़ती बा बाबू? नौतपा। नौतपा गर्मी पड़त गया ई। जौन जौन निकलत है ना, कुछ सुने पहले नाम। अरे बाप रे बाप। कोरोना तगड़ा नौतपा है। एकदम जान ला भैया रे, एकदम कहत है ना, जैसे कहत है कि लुकाड़ा लगे आग छुआ दे, वैसे न है। तने तो यदि निकल जाओ, अखियों जैसे लागत बा, आग भरे लागत बा अखियों में। आग नहीं आई तो तोका बतावतिया, भाफ बरतिया है। लगे जरा था, रोम खड़ा हो गया। इनका कहाँ आग बरे यार? आग तो हमरे लाग गया है, देहत कैसे हमार शकल सूरत होइ गया, तोहरे लाग गया है, तोका पता थोड़ी है, देह है। तोहरे लाग हो तो हमरी खान होइ गया, तू जौन कसरे न करे यार, जौन दुई कोट पुट्टी हाँ, दुई कोट भैया रे पुट्टी लगाए रहा थी, तो कहाँ से उनके असर करे बतावा, हैं? वही, वही। सही बात है, अगर तू फेयर लवली लगाए निकल के जा धूपे में, आवा मुँह धुल ला ना, एकदम साफे रहे, जितना धूप रहा तो क्रीम में रह जात है। अरे भैया, इस तरह होए ना तो जितना करिया लोग हाँ बेचारे सब जना जान ले एकदम फेयर लवली पूरा दुकान लगाए रहा। सही बात के, तब देखा मेहरारू करिए ना होती, गोर के गोरे रह जाती। बात तो सही कहता है। तू लगाई ना, इतने करिए हो जी। चला ठीक है भैया रे, चलती है वीडियो शूट होए, ऐसे ब्लॉग में बना रहा है, आगे सीन दिखावत है। का दिमाग खराब बा, ई घामे में बाटू तू कपड़ा डाले? ज्यादा गोर होइ गई ना, हम करिया हो पौख लाग बाटे। सही में? और का? हम जब से आए तोका हेरत है, वहीं तू हमका दिखात बाटू। बाथरूम में रहे, कपड़ा धोवत रहे, कल नैहरे गए रहे, धुल के ना गए रहे, कल एक साड़ी छोड़े रहे, आ जाए फिर पहन के ही नहाने वहाने। ओकरे बाद हम और जानत नहीं, नैहरे गेरू तो गेरू तो हमरे न घर है। हम कहीं ना जानत रहे। ना जानत रहे हुए, गए रहू पनीर खाए के आऊ, तो का बाटे जानती ना रहे हो। बहुत तेज बहुत जरा था। बिना बताए तो कैसे जल्दी चली आऊ? का करी, सवेरे वीडियो सीडियो बनत रहत जान के, तो जानत तो है। हाँ, मगर हम सोचे हमहू चार चक्का चलब स्कॉर्पियो से, तू पहले न भागी आऊ। हमके ज्यादा लोड होइ जाए, दोनों जनी मोट मोट ही मेरे भाग के। हाँ, तबे हमरे बड़के जीजा हमका चिढ़ाउबो करत हन। दोनों जनी मोटी मोटी, हमारे पंचर अंदर हो जात रास्ता में तो। हाँ, सही बात। चल अच्छा डाला, चला नीचे वीडियो बनाई जात बाटे। आए? हाँ, अबे 9-10 बजत बाटे, मगर देखा कितने तेज से गोड़ जरत बा। आवत की दुई चक्को से जैसे मुँह ना लवक जात रहा। तो वैसे है ये बाटवा, असल में इतना सोचे हो जनाए ना शारीरिक हिसाब से। हाँ। नहीं, दूरिये में बहावा एक ठीक है। लगे जाए ना भाई, अच्छी हमके लगे हमें। मांगुर गया भाई। मांगुर गया। सरदार दूरिये बहावे रहे, हमके लगे बहावे। आधा बाय ना मांगुर। हमरे के नरवा में बहुत बड़ी बड़ी बाटिन। हाँ, बढ़िया है, हाँ। ना देखे रहे हमरे नरवा में जोन बाटे। ये हालत है, हम देख के। आई ऊपर आई जाते हैं बिस्कुट डाला तो। पौगे ना। रहा दे, ये दिखाओ नहीं है तो। रहा दे, रहा दे, रहा दे। अब खाओ नहीं है, जरा ये। एक बार ना एको ना पकड़, वो लगा लेता है। अरे, नहीं ऊपर गया यार, नहीं ऊपर। रहा दे यार। बस छेड़ी के लेड़ी हाथे में आवत होए बस। भाग लेती है, छुअत गया। छुई नाही जात, और सब जाना थी कि। एक मछली हम जान डंडी बिचात नाही, सब मरिन बिचात। खाऊ ना हुए। खाऊ ना हुए। डंडी बिचात। हाँ, ये जिंदे रहा। खाए नहीं रहा, थोड़ा जिन। अरे! बगल हो यार। चाहते नहीं है हमका सब के। इनका उल्ट देना ही बगल में। मोहे वाले गिर जाएंगे। पनिया, पनिया मतलब कि दादा ना है ना। ये पनिया इधर से है कि मतलब बर्तन माजत है ना, कैसे आज? का करी यार, माजे के पड़बई करे। आज नए नोखे नाय माजत ही। तो? ई रोज के हमार काम आ। देखत आजे ही हम ना ढंग से। हाँ यार, देखत आ ढंग से तो देख लिया। वो असल में जानता है? नाही। अरे यार, ना जानता है तो बताओ यार। हाँ तो बतावा, तब जानब। बर्तनवा जौन आटे ज्यादा आज होई रहन करिया। अच्छा। खाना बनाए हमहिन ना। अच्छा, अच्छा। चूल्हा पे खाना बनाए है। ओहो। यार, एमा हंसे वाली कौन बात है यार? मतलब तू खाना बनाया है ना? हाँ, खाना बनाए है, ओकरे बाद करिया होई रहन, हम कहे लावा हमहिन मांज दे यार। ठीक है, वो तो यार गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। तोहका नाय पता है कि तभी ना, अरे यार, तोहका उ नौ पता, नाय पता, नौ तपा। हाँ। तोहका नाय पता है कि तभी ना इतना तेज गर्मी पड़ती है। ए मुमु के ना है। नौ तपा तो ही कहा ना। नौ तपा। नौ तपा तो कहा थे न हो। हाँ। नौ पता ना, नौ तपा, हाँ। चला बताया। करवट है बाबू साहेब, कौन ई लगाए है एक्सीलेटर, देखता है? अरे यार, ये वाला हुमास दिया यार। अबे वो करवट। यह वाला, अपने गोड़वे वाला हुमासा बस। और? हाँ। तो लगते ना है तनिको। मतलब तो आज शरीर ये रहे थे। बस। एक अंगा ही, कुछ ना भाई, तू यार सही रहने यार। एक अंगा इनके शरीर ही है, बस यही पूछो तो। तोहका ना पता यार, केथा बिना गर्मी पड़त है? ना भैया। नौ तपा भैया। ना पड़त काहे में बताउते यार, फिर हमका का? चला, नौ तपा, है ना? ये पूछ लें, ये का वा नौ तपा, तो मैं थोड़ा इधर है। बाद में पूछो। अच्छा, बाद में। अच्छा। तोहका ना पता ई गर्मी केथा बिना पड़त है? ना। के नजदीक आए चुकी बा। का देखता? कि नजदीक आ गई है जौन। ए यार, एकदम रहबे लंठ का लंठई। का भा? हमार कहे के मतलब जैसे ई होई गे सूर्य। हाँ। हैं? ई होई गे पृथ्वी। हाँ। पहले मान ला इतनी दूर पर रही। हाँ। हैं? हाँ। तो हियाँ से एकरे बीचे में हाँ, हाँ। जौन गैप बनता है, अच्छा। मतलब सूर्य की किरण आवे में टाइम लागत रही ज्यादा, और जो ना यार, ये गलत समझा देते हैं। ई होई गे सूर्य, ई होई गे पृथ्वी, लेकिन यार, हाँ, ये कहा करे ना, ये तो बटोई, बटोई है, टाठी है। ये कहाँ सूर्य की किरण है? चला, ई होई गे सूर्य। हाँ, तू ढेर लंबो समझावे लाग रहा है। हाँ। हम छोटे से पहले ये कह दे, ई सूर्य, ये टारी, मान लो, जौन का हम कह, ये दोनों के बीच में दूरी होई गई, मतलब नजदीक होई गया है। इतना दूरी पर रहा नहीं, पहले अब नजदीक आई है। हाँ, हाँ। रेडी? ऐसे। एक्शन। अरे यार, मान ले, ई आ सूर्य। ई तो बटोई आ। पूरा बताए दे देता हूँ। हाँ, फिर ओकर हाँ, इसके दाम का ना, तो ई आ सूर्य, ई होई गे टाठी, ई होई गे। चलो, चलो। हाँ। रेडी? एक्शन। अरे यार, ई होई गे सूर्य, ई होई गे पृथ्वी। ई तो बटोई आ, ई तो टाठी आ यार, लेकिन। ए यार, हमारे कहे के मतलब एक उदाहरण देत ही। दे। देखा, पहले एहन दोनों इतना दूरी पर रहन, अब इतना नजदीक आ गया है। अच्छा। हाँ, यही बिना यार गर्मी ज्यादा पड़ती है। लेकिन यार, दूरी तो लागत है यार। ना है, अब एक घुमा दे, ये भी नहीं ज्यादा गर्मी होती यार, लेकिन लाइट ही तो ना आया होती है। तो सूर्य और पृथ्वी के निचका से का मतलब बा? लाइट तो आवे के चाही। हाँ। चलो, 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 चलो। फिर ये करब तब सही सेट पाए। और जौन छोड़ के लेकिन पहले लगा दे। लेकिन यार, ई तो यार बटुई आई तो टाठी, तू कहे पहले ई बटुई आई, टाठी आई, लेकिन इसका यार, लेकिन यार कहे। आवत रहा है। का बात है? तू ये कहत रहे ना, प्रधान के अंदर गर्मी ज्यादा हो गया है। हाँ, कहत रहे। तू होश में हो, ये बताए देती, उल्टा सीधा ना बोला कर। अरे यार, गरमात आज गर्मी ज्यादा हो गया है। गरमात है, गर्मी, एक कहत रहा है। आ, इधर तो आओ, इधर तो। हमका होके भरे ये घुमाई दे ना पूरा। हाँ। कैसे रहा है? अरे, जैसे कहो तो कहत रहे कि जौन आटे प्रधान जी के अंदर ज्यादा गर्मी है। हाँ, है, सही है तो कहिए। हाँ, है, सही है, हाँ। मान लो। हम घुमा ले गए, होश में रह रहे, ज्यादा मतलब जिन बोल, होश। ये तो तू जो ना तो फिर खा ले, कहा, हाँ, है, सही है। तो हमरे अंदर गर्मी होइ गया, कॉलोनी लेके रहन है, तो बहुत आवत रात चरौरी करावे। चला फिर चली। पहले तू ही घुमाओ, का करबे? चला। बहुत आवत रहा चरौरी करावे। ना, कुछ कहत रहा, हमके देखा, ना, ना, बहुत चरौरी करे आवत रहा। तो तू ही फंस जा। हाँ, तो तोहका ऑटो लेके रहा, तो बहुत चरौरी करे आवत रहा। तो तू कह दे, "आई तो आ कॉलोनिया जौन अबे अब चद्दर रख ले या लेंटर नहीं डाले, आए काम फंसाऊ दे तो कब।" हाँ, तू जितना 20,000 रुपये ले आ, ऊ फंसा दे। ऐसे करा।